हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। मनक मुझे दिल देगा वो, मनक मेरी जान लेगा वो। लाल दुपट्टा, लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। लाख छुपाए बैठी थी मैं अपने चांद से चेहरे को, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। अरे बड़की जिज्जी, वहाँ का करत हिउ तू बैठ के, हाँ? का करत हू, गमौनी करत हिउ? अरे बाप रे बाप, ललका तू का पहिनी हिउ? अरे तू तो हमहू से बढ़ के होई गइउ, हाँ? हम सूट पहिने है तो तू स्कर्ट टॉप पहिने हिउ। हाँ, अगर गलती से बूढ़ा आई गई तो सबका निकाल दिहैं, जान लो घरा से। हाँ, हम तो जान नैहरे ही, हम तो सूट पहिना बंद कर दे रहन, लेकिन आज है नहीं, न ते पहिन लिए रहन। आ तू स्कर्ट टॉप पहिने हू, बताओ रे। बाय जिज्जी, हमार तो कुछ नहीं हुई। हाँ, हम तो कह देबा कि जिज्जी पहिने रही सूट, यही नाते हमहू पहिन लिहन। हाँ, मने घरा में सब जनी मिलके हमरे ही बार उखड़वैबू। हाँ, हमसे तो बूढ़ा वैसे जरत ही। हाँ, तो सब जनी हमरे ही उखड़वैबू बार और का। ये मोटका, मोटका, कहाँ कुलिन है उ? कहाँ कुलिन है? देखात नाई हिन दादा। अरे हमरे देखात नाई बा, सही से चश्मा नाई लगाए है। अरे बैगवा एगवा हमार लाई जा, उठैबू तोरे सब। अरे हमारे जिज्जी, अरे हमार जिज्जी, हम्मा लुकवाई लिया। अरे हम तो उ पहिने है स्कर्ट टॉप, बूढ़ा हम्मा घरा में से निकाल दिहैं। अरे हमार बड़की जिज्जी, हम्मा बचाई लिया, हम्मा बचाई लिया जिज्जी। का रे, कब्बे से बलावत ही तोहन के सुनात नाई बे? ई का पहिने है तुकुनन? सुटल्ला पहिन के चाय मटर अकेले चाय घुघरी खाई जात बे? हाँ, हम रहन नाई ना तो आज आगे से गोड़ फैला के रहू सब जनी। अरे ये ललका, बताओ कैसे तुहें लुकवाई, तुहें तो बूढ़ा देख के हाइपर हो जइहैं। हाँ, का बताई हम, दादा दिमाग तो कामे नहीं करत है। हाँ, तुहें कैसे बचाई? अब्बा तो बूढ़ा तुहें देख के एकदम उनके तो गोली धाय धाय उड़े लागी, तू स्कर्ट टॉप पहिने हो। आ कहत रहन भतार काटो, ई का करे के पहिने हो? हाँ। अरे दीदी, हमरा छौके आ गए रहन, छौके आ गए रहन, हम हमरे बहिनी के स्कर्ट टॉप रहा, ई छोड़ के गए रही, हम सोचन लाओ पहिन ली। अब बूढ़ा तो मार डरिहैं, हम का करी, कौन बहाना से निकरी? ललका, चला बचे खातिन, हाँ, कौनो बहाना सोचित है। हाँ, नाई तो जान ला, दिमाग तो आउटे हो जाई। बूढ़ा ही गरियइहैं और गाँव भर में ऐसे ढिंढोरा पिटिहैं कि हम रहन नाई तो उनके सब ये करत रहिन हैं। हाँ। ललकी सुन ले, ते बूढ़ा से जाके बताई दे कि हमरे लड़का होए वाला बा। हाँ, अब्बा खुश होई के ये कुला भुलाई जइहैं। कहो बड़की जिज्जी, इतना बड़ी झूठ कैसे बोली है? हमरे तो लड़का उड़का नाई बा। हाँ, झूठा का करे कही, बूढ़ा बदवा में और गरियइहैं जानू। अरे बदवा में देख जाई ना, अभी तू बचा कैसो? अरे ये अम्मा, अम्मा हो, तोहरे खातिन बहुत बड़ी खुशखबरी रखा बाय। हाँ, वही के उपलक्ष्य में आज चाय घुघरी बनाए रहन है। हाँ, सुनबू तो एकदम खुशी से लोट जाबू, लोट। अरे बहिनी, तोहरे लोग कौन ऐसन खुशखबरी धरे हो हमरे खातिन कि हम लोट पोट जाबे? हाँ, यह खुशखबरी कि सुटल्ला पहिन पहिन सब जनी घूमत हियो, हाँ, एंजॉय करत हियो सब जनी हमरे बिना, यह खुशखबरी हो? अरे नाई, अरे तू दादी बने वाली हू। हाँ, ललका ये शर्मात ही, जात नाई तोहरे समनवा, यही के नाते बतावे, तू दादी बने वाली हू, हम बड़की अम्मा बने वाली ही। अरे सही रे मोटकी, सही, सही हम दादी बने वाली है, हम दादी बने वाली है। देखे ललकी, जैसे लात बाबिन तक दरिया नहीं बनी है ये। हाँ, एक तो तोरे लड़का होई तो ये दादी बन जइहैं। हाँ, हमरे लोग का तो लड़के हैं तो ये बिना दादी की। हाँ। अरे आओ कुल में नीचे आओ, उतर के ढोल मजीरा लाओ, गाना बजाना हो, हम दादी बने वाली है। अरे छोटकी हमार मम्मी बने वाली है, आओ कुलिन उतर के आओ। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा में भाग जागल हो, ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अखिया तो हावे जैसे मम्मी के, अखिया तो पापा जैसन हो, ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो, ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा में भाग जागल हो। अरे आओ कुलिन उतर के आओ, हम बहुत खुश बाटी, आओ। कहो बूढ़ा, जब हमार झिनकुआ भय रहा, तब इतना तो खुश तू नाई रह्यू है। हाँ, कितना अब तू खुश भय हू। मोटकी, आज हम बहुत खुश हई। हाँ, हमरे होठे मुस्कान ते ना छीन। ते लड़ ना, आज के दिन करकच ना कर। हाँ, हमार नाती आए वाला है, हमार छोटकी मम्मी बने वाली है, हम दादी बने वाली है। ते रंगा में भंग ना डार। हाँ, तोका ऐसा लागत है हम खुश नाई रहन। ए ललकी, भतार काटी, जो जल्दी से, ते इसकल टाप हम बूढ़ा बझाई झगड़ा में, ते जल्दी से जो बदल के आओ, साड़ी पहन के आओ जल्दी से, और नहीं ते जान जाबे तो खून देई तहर मुँहा बुढ़िया, हम कुछ कहब नाई। हाँ जीजी, हाँ, अब हम बदल के आवत ही घर में से। नाई बूढ़ा, तुम्हें देखत है, तोहार कुल चाल समझत है हम। हाँ, जितना तू अब खुश दिखात हो दादी बने के, उतना तुम्हें हम जिंदगी में नाई देखेन कि तू खुश आयु। तोहरे लिए तो हम हमेशा बुरी रहबे, चाहे अच्छा करी, चाहे बेकार करी। हाँ, तो हम बेकार है करब, चलो हम बेकार है, हम नाई अच्छी है, हम नाई खुश रहन बस। अरे कैसन ई गाना बजाना हुअत है अम्मा, कैसन हुअत है? अरे भतार काटी, तोका ई काहे पूछे जरूरी रहा रे? हाँ? करी हम्मा बजाई देबे ते? काहे ललकी, ते नाई जानते? अरे हम दादी बने वाली है, हम्मा दादी बनावत है, हाँ? तोका नाई पता है? बे अम्मा, ऐसन कौनो बात नाई बा। हाँ, अरे वो हमरे उल्टी होत रहा, आपस धरे रहा। अब बड़की जीजी नाई जान पाई। हाँ, वो हल्ला कइ दिही, वो जानी कि ऐसे बात है, ऐसन कौनो बात है नाई अम्मा। अरे भतार काटी, तेका कहे कौन जरूर रहा, बुढ़िया हमार खटिया कड़ी बिस्तरा गोल कइ दी। हाँ। जानत रहन है कि मोटकी हम्मा वैसे खुशखबरी दई दिहिस, सुनाई दिहिस। एकरे मुँह से तो झगड़वे आज तक सुनेन, खुशखबरी सुनबे नहीं किहन तो का जानी। हाँ। हाँ, हमार मुँह बाय नहीं सही ना, ई नाते हम तुम्हें कबो खुशखबरी सुनाइबे नहीं किहन है। हाँ। देखो भाई बहन, कितना हमरे दिमाग है। हाँ, अगर दिमाग आजमावे थे तो चैनल सब्सक्राइब करो, तब दिमाग दिखाई। हाँ।